हाँ दोस्तों, तो वादे के मुताबिक हम आ चुके हैं उस शख्स के पास जिसका डॉक्टरों ने किया है मजाक, जिसके साथ, जिसकी जिंदगी के साथ खिलवाड़ किया है आज के डॉक्टरों ने, हमारे देश के सरकारी अस्पताल के सरकारी डॉक्टरों ने, जो मरीजों को, जो आदमियों को जानवर समझते हैं, उनका इलाज घास फूस की तरह करते हैं, जानवरों की तरह उनका इलाज करते हैं। इलाज करना होता है कुछ और, और कर देते हैं कुछ और। तो हमारे सामने वो इंसान है जो अपने हाइड्रोसील का ऑपरेशन कराने गए थे और डॉक्टरों ने उसकी नसबंदी कर दी है। तो गड़बड़ जी, हम बकवास न्यूज़ चैनल की तरफ से हैं और हम जानना चाहते हैं, पूरा सच देश को दिखाना चाहते हैं कि आप गए थे अपने हाइड्रोसील का ऑपरेशन कराने और डॉक्टरों ने आपकी नसबंदी कर दी है। उसके बाद आपके पास फोन आया कि आप वापस आइए, आपका फिर से सही किया जाएगा। उसके बाद आप वापस गए, उसके बाद क्या हुआ, आप बताइए, देश की जनता आपको देख रही है। कहाँ पहुँच पाएन भैया, रही हम मिल गवा सुबह तवा, कहीं 55 बनाओ खावा जाए, फिर 55 बना खाए, 55। ओके बाद कहीं रास्ता खराब बा, इधर से चला जाओ, फिर उधर से चला जाओ, वही 5-10 होइ गए। ब्रेकिंग न्यूज, डॉक्टरों का अब ये नया फंडा निकल के आया है, नया एजेंडा निकल कर आया है कि अगर वो मरीज को वापस बुलाते हैं तो उनको रास्ते में गुमराह करने के लिए एक व्यक्ति खड़ा कर देते हैं, जो रास्ते को इधर उधर बताकर मरीज को गुमराह कर देता है, जिससे मरीज वहां पर पहुंच नहीं पाता है और अपनी गलतियां इस प्रकार से छुपा लेते हैं। तो हमारे सामने है गड़बड़ जी, जो आप बता रहे हैं आप बीती, और आप बने रहिए बकवास न्यूज चैनल की तरफ से। और सबसे पहले हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और अपने जानने पहचानने वालों में शेयर कीजिए। गड़बड़ जी बताइए, फिर उसके बाद आपके साथ क्या हुआ? अरे, वो हमारे गाँव का अस्पताल के ना है। डरिए मत गड़बड़ जी, बिल्कुल मत डरिए। आप बकवास न्यूज चैनल के सामने हैं और पूरा देश आपको देख रहा है। इस समय हर टीवी पर, हर न्यूज चैनल पर सिर्फ आपकी न्यूज चल रही है कि किस तरह आपके हाइड्रोसील ऑपरेशन को नसबंदी में बदल दिया गया डॉक्टरों की लापरवाही से, और पूरा देश आपको देख रहा है। आप खुलकर बताइए, सीना ठोक के। 10 साल नहीं के, हमार दर्द हुआ, बंद हुआ, पूरा दे दे, नहीं के। कैमरा में फोकस कीजिए, पहली बार बकवास न्यूज चैनल पर मरीज भड़क रहा है। हाँ, कवर कीजिए, कवर कीजिए, पहली बार मरीज भड़क रहा है। और इन्हीं का जो है छोड़ दे। हुआ। ए, कैमरामैन, कैमरामैन। आई, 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 अरे, निचवा मींज रे, निचवा मींज। आई, आई। मींजित तो हन आराम से, पता नहीं का चिल्लात हैं। अरे, घुटना नीचे मींजो महारानी, बहुत समस्या होत बा, नसिया से एकदम तान लेहे बा। आराम से, आराम से। हाँ, जब तक टकवा न कटे ना, तब तक बहुत समस्या रहे। आई, आई। का जनी का टकवा टकवा। नोखे मा तुहिन तो ऑपरेशन करवाए हो और बच्ची का फोन करे रहे हो? अरे कौनो मर गए हम जो बच्ची के फोन कर दियो, फलाने के फोन कर दियो, सबका फोन कर दियो। तू ना करिहो, लो हमहिन कइ दी। हेलो। हाँ अम्मा। हाँ बहिनी। हाँ अम्मा। अरे आओ, अपने बाबू का देखे का है तो देख जा। हाँ अम्मा, का हुआ? अरे आओ बहिनी, कुछ पूछो ना, देख जा। ठीक है अम्मा। जब पैदले चले का रहा तो साइकिलिया काहे लायो? जल्दी जल्दी चलो। अच्छा अब साइकिलिया ये ले लायन है, केहू कहे ना कि साइकिल इनके नाही ना। और हम बताइ दीत बाटेन, हम जाबो वहाँ चुपाई मारे बैठा रहब, अगर केहू हमसे बोला तो खोपड़ी खराब होए हमार। बहुत निक तोहार खोपड़िए बाय, धूप इतनी होई गई तो घर से निकले हैं। हम देर किया ना महारानी, देर तो तू किहो है। मरीज देखे जात है, वहाँ शॉपिंग करे जात है। जब हमरे रिश्तेदारी के आ, तबे तोहरे नखरा आवत है एक से बढ़ के एक। उ तो हमें पता रहा कि अब जो समय के लागे, घाम तो हमें करबे कि हमें मरीज देखे जात है, मार पहिन ओढ़ के तैयार भए हैं। अच्छा चलो अब। चलत, चलत। भुनन भुनन लगाए रहे रास्ता भरे। बच्ची चुप रहो, रो मत। अम्मा, ई का हो, मैं गलिया तो नीक नीक रहे। अरे बच्ची चुप रहो, चुप रहो। टंगवा टूट गए रे। अब बहिनी तो कब आयु? अबहीं आई है। हाँ। और काहे चिल्लात है तोरे सब है? अरे बाबू तो ठीक हौ और अम्मा कहिन तुम मर गए हो। अरे ई तो हाथी चाहत है कि हम मर जाई। का अम्मा तू आग लगावत हो? अरे हम तो कहन कि आए के देख जाओ। अब हमें का पता कि तू का समझत हो? कैसे का भवा अम्मा, कुछ बतइबू? अरे बहिनी, गए रहे ऑपरेशन करवावे, तो कौनो डॉक्टर इनके गलत ऑपरेशन कर दिस। अरे सारे, देखान नहीं तुही का? हाँ? कौन आई चश्मा उश्मा लगाया है बा? तोहार अखिया फूट बाय, नातेदार होय। अरे तो नातेदार हो, चश्मा लगा के नहीं देखात बा इनका। बैठो। बैठो नातेदार तू। और तुहू यार गवइहा नीक बहाना बनाए हो। ऐनक लगा के मूड़े पर गौछा धइ के मार परेशान हो। और मुड़वा लगा का करत रहो हमरे? मुड़वा लगा गोड़ रखे जात रहन। अच्छा, अच्छा। तो हमार गोड़ा मुड़वा लगा तुम्हें देखात रहा का? अरे आवत रहन, कोनो गिदहरा हगाए उगाए होई ठाए, सरक गए वही गिर परेन है। अब परेशान ना हो भैया, अब गदहरा हमरे घर में ना आई है, तो कई दिन हमरे साथ तो सार। अब भाई फैजाबाद वाली चाची नहीं आई, उन्हों का फोन किया रहा। का जाने किस डॉक्टर रहा, ऑपरेशन एकदम गलत कर दिस। तुहूँ पता नहीं कहाँ लेके गई रही हूँ। अरे नहीं कि इच्छा रही अस्पताल में जाए। अरे आ गए भैया। हाँ भाई। कैसे खत्म है भैया? उन्हीं से पूछो भाई, हमें नहीं पता। काहे गुस्सात हो भैया? हम कहाँ गुस्सात हन यार, चुपाई मारे बैठा हन एक किनारे यार। पगला गए हैं का? मरे हुए आदमी से का पूछी? और चाची, का भय रहा? भैया इन्हीं से पूछो। का भवा रहा बच्ची? अरे दादा, अब हम का बताई, बबुए से पूछो। सब पगला गए हैं का? हाँ? टूट गया तेरी। काका? तू सारा हमें देखे के हमें मार डारे आवा है। ये हियाँ काहे पहुड़ा है? कुर्सी उर्सी दियो इनका। पगला हो का? गवैया के ऊपर हाथ उठावा जात है? पगलाए गए हैं एकदम। अरे राम तो हम भैया हैं। पागल ना होते तो तोहरे असल में नहीं हमारे घर में आते। कमरिया तोड़ डारे। पागल ये नहीं है, पागल हम हन। का भा गवैया? हम यहाँ मारे खाए तो आवा रहन, सबेरे से बैठा हन, एक गिलास पानी तक नहीं मिला बाटे। अरे गवैया, छोटी छोटी बात पे बुरा ना माना जात है, बुढ़ाए गया है, बाप के समान है, मार दीन तो कुछ हुआ नहीं का। अच्छा, घामे में आइत बाटे, ठीक कुर्सी दे दियो, बैठ के मने ओंघाए ना, ये कम काम नहीं ना हमें। गेहूं काटा धरा बाटे, दामक बा ओका, चार बूंद गिर जाए तो खत्म हो जाए पूरा 6 महीना खेती। चल रे। अरे गवैया, बुरा ना मान। हम ना जाबे, तुहीं जाए कहे जाओ, बहुत नखरा आवत है। तो जाई थन फिर आयूं। अरे कमर टूट डाले। के हुए इनका बुलाए हो? फैजाबाद से आए हैं। फैजाबाद से आवा है, जैसे हुआ मिट्टी में आवा हुआ है। ए गवैया, क्या हो? चाची, हम जात हैं, जब मर वर जइहैं, तब बुलायू। बताओ जल्दी, ज्यादा हमें टाइम नहीं ना। माफी मांगबो ना, मांगो। बोलो, बोलो जल्दी, भैंस खोले के बाद 2:30 बजे में कम काम अरे नहीं। माफी मांगे का नहीं बुलाए हैं। चलो तंजी हमें बाथरूम करा लो। अरे यार, ऑपरेशन कराए रहे हो, देखे आवा रहन कि मैं हगावे मुतावे आवा रहन। ई सब ना हो पाए हमसे। अरे ले जाओ भैया, बगलिया कराए ला। हम ना जाबे। काहे ना जाबो? चलो। ई करावे के हो दूसर, ई झेले के हो दूसर। यहाँ मरीज देखे तो मुताओ हगाओ। ज्यादा जोर ना रखो, नहीं छोड़ दे, परा रहो बैठे पाका में। मोबाइल के तला है यार। लागत लेट होइ गए का, लहसिया लइके चला गए का? अरे चाची, कहाँ लइ गए? भैया, बाथरूम करावे लेके गए हैं। बाथरूम करावे? अरे चाची, हमार मतलब लहसिया कहाँ लइके गा है? लहसिया भैया बाथरूम करावे ले गा है। लहसिया बाथरूम करे गए हैं? अरे हमार मतलब है अयोध्या लइ गा है कि जमथरा लइ गा है? अरे भैया, यहीं बगलिए लइके गा है, कहाँ अयोध्या और जमथरा लइके जइहैं? अच्छा, बगिया में लइके गा है का? हाँ भैया, बगिए में। कुछ लेटरिन नहीं बनवा पउती, लेटरिन का पैसा आवा रहा होगा, खाई गई। बाबा, बाबा, यही ठान कइ लो। गवैया बहुत परेशान करी बा तू का ना। बस एठा चापर बा करो यार, मारे हो परेशान कहो गवैया गवैया कइके मार लियो। यहाँ तक तो हम अपने चलावतन भैया, लेकिन ओका चैनवा खोल दे। अरे यार, दमाद दमाद कइके सब यही करवो अब सब। अरे बूढ़ बाप तोहार होते तो ओकर मदद न करते तू? अच्छा उठाओ कुर्ता फिर, लेके आवा हन जहमत करवो। तू देखत तो नहीं ना, यही सब रह गया है। No, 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 no. आई, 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 मार डाले, मार डाले, मार डाले। हम बात, बात। के कही है? अभी सब नाटक करबो तो हम ना खोलबे। अरे, नसिया पिरात बा। नसिया पिरात बा, हियाँ दमाद दमाद कहि के मारे हो, एकदम जिंदगी झंड कइ देहे हो। अरे! खुल गा, करो अब। गवैया, बचाई निकालो देते हो ना। अरे यार, अब ससुरारी आके यही सब करबा यार हम। हम निकरबे तो कहूँ दुखाई उखाई जाए, निकाल देते देख के तू। दुखाई ना, हमन टाका लाग बा, चलो करो। छुआ छाबू ना, ये भी सही रहेगा बाटे हमारे पास, और कोनो काम नहीं है, करो। निकाल दियो। अब बता, बाप होते तो ना निकलते हो। मजबूर कइ दिए थे दोस्त, हम हाथे से तो ना छूबे यार, अब ससुरारी आए के भी यही सब करबे हम। कहूँ गड़े का टाँका हिले तो रोए चिल्लाए ना। आराम से क्यों? आई। फंसाए हो हम। ल्यो अब निकार दिहन करो। मुँह इधर के है हन। गइया। जब तक केहू सी नहीं करते, तब तक हमें सुसु ना होते। ये धारा हो का तू? आदत पड़ी है। आदत पड़ी है। करो। बस करबो यार, एकदम बाढ़ ला दियो। कथा से घर करो यार, ये का यार? अरे यार, अब ससुरारी ससुरारी आए, यही सब करबे हम। फिर यार तुम। अरे गवैया, कह दे दियो आराम से। अरे यार, उधर कह लियो यार, भीग रहबो का, नहाए घर से निकला हन। मारे हो जिंदगी एकदम झंड कइ दे हो यार। अरे बस, आई चैनवा बंद कर दियो, चलो चला जाए, आराम मिला। का करे इतना भर लिए थे? जाओ भगवान, जिंदगी मारे झंड कइ दे हो तू हमारे यार। हमें पता होत ई सब देखे पड़े ससुरारी में, तो हम ना आई। सुनो, ई घटनाक्रम घरे ना बतायो। बहुत नीक करम है। तो हम होई के आई थन। अरे बैठो भैया, कहाँ जात हो? अब्बे आइतन हुई है। अच्छा, अच्छा। वाह, आए गए, आए गए। तो मर गए रहा, तो ये जिंदा कैसे आवत बा? सगरा वजनवा हमरे ऊपर ना रखो, कुछ अपने ऊपर रखे जाओ। आओ, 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 बैठो। पकड़ो, पकड़ो। थथवा छोड़ो। अरे, उठो भैया, उठो, उठो ना। आई, आई ना करो, आज के बाद ससुरारी ना हो गए हम। और तू कहाँ खो हो? बात नहीं है, तू ऐसे गिरावा जाता है। पूरा कपड़ा गंदा कर दिया, मुर्दा नहीं जात रहे ना हम, तो आदमी जिंदा है। यार, हम ससुरारी आवान कि यहाँ मार खाया आवान यार, आज के बाद हम ससुरारी ना होबे। चल रे। अरे गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, अब बैठो अब वहीं। का हो ना गुस्सा ही मारे एकदम, जही ना आवत बा ढोले से बजा के चला जात बा हमें। तू चलत है नहीं चलत है, साफ साफ बताओ हमें, नहीं हम जाई। ना चलबे हम। ठीक बा, हम बैठा हन, बताएं जब चले के होई तो। चाची के आई, चूतिया यस? अरे भैया, गवैया होए। गवैया होए? हाँ। भैया राम राम। अकब मार लियो तो राम जुहार करो। हम ससुरारी आवा हन, साला कौनो इज्जत नहीं है। ओ भैया, यस रहा ना, पता ना रहा कि के हो। तो अब पता होइ गया, अब मार लियो भैया। भैया राम राम, यही तो करता हन। जय राम। अच्छा भैया बताओ, का भय दादा का? का भवा इनका? हमें का पता यार, उन्हीं से पूछो। वहीं तो टहरे गवा रहे बगिया। अरे चाचा। अरे दादा रे, दादा रे, दादा रे, दादा रे। अरे चाचा, का होइगा? गांव में तमाम हौफा उड़ा बा है। का भवा? जरूरी है सबके बात सुनो। अरे यार, हमारा जीव है, कहबा तेरा हंसी लागो। हम चाहिए चाचा, नमस्ते। आई। काव काने में बतावत चुप्पे चुप्पे? ये बतिया तो हम जनते हैं। जब पेपर में निकल आवा, भाग एक्के से मीडिया बाजी होत बाय, रिपोर्टर आवा रहा घरे, सबही जानत बाटे। चाहे इतना छुपाओ, छुपे से थोड़े छुपे ऊ। अरे, ई परपंची मेहरारू जौने घर में रहे ना, सब कुछ सबही जान जाए। कौनो चीज छिपाए थोड़े रख सकत हिन, चाहे नीक हो चाहे बेकार। और ई बताओ, सबका के बुला बुला लावत बा हियाँ? बतावत बा, देखावत बा। हमहिन बुलाए रहन, कहिन बीमार हो, आए के देख जाए सबही। हाँ, हम मरत रहन ना। कौन भरोसा, बीमार हो, का जनी कब टपक जाओ। ये तो भैंसे चाहता है कि हम मर जाए, कतई जल्दी एका फुर्सत मिले। डंडवा कहाँ बा हमार? डंडवा कहाँ बा? लियो। फिक्री हाथी की। No, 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 no. हाँ, काट डाऊ हम। देखियो, ऐसा मार तुम्हारा शुद्ध कर दी हम। और ठीक हो? तोहार तो ऑपरेशन भा रहा दादा। आई, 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 बहुत प्यार था। हमें पता है, जब बबवा महतरिया पेखना है तो बिटियावा काहे ना रही पखनही। बहुत बड़ा रंग आवत है। हियाँ बैठे रहबो या घरहू चलबो? कई दाईं से कही थी, "चलो, चलो," लेकिन बैठे हैं हियाँ पे।